का जानी ललका जिज्जी, उहे तो हमहू देखती है, हमहू का नाहीं कुछ मालूम बाई। अरे मोरी मैया, मोटकी का देखा। तैयार हो गया अम्मा, हम तैयार हो गया। देखा अम्मा, हम नीक लागत है कि नहीं? अरे हमार मोटकी पतोहिया तही तो बहुत सुंदर लागत है, एकदम जैसे श्री देवी। कहो बहिनी, कहो, बतावा हमार पतोहिया केतनी सुंदर लागत बा, बताओ बहिनी। अरे अम्मा, अच्छा अम्मा बताई, सड़िया केस लागत बा, सड़िया जौन पहिरे है, ललकी सड़िया, नीक लागत बा कि नाहीं हमरे ऊपर? अरे हमार मोटकी पतोहिया, सड़िया तो बहुत सुंदर लागत बा तोरे ऊपर। अरे राम धकाती है, लाल लाल सड़िया इतना बढ़िया जमती बा तोरे ऊपर कि काउ बताई। अच्छा तो फिर अम्मा चला, अब चली जाए। ललकी दखिनाही के लेके चलते हो अम्मा कि बस हम ही अकेले? नहीं, का करे जइहें ललकी दखिनाही, देखा थी कितना लबलबा सहूर बाय वाला नहीं के। जइहें तब घर टहलिया के करे बहिनी, और घर रहिहें तब कुल घरे के और बहिरे के टहल कुल करे रहिहें। हाँ अम्मा, तो सही कहती है, हम जानी वनहु दुइ जनी के लई चलती है। नाही, वनले कोनो काम ही नाही ना, का लई जाई वनले का? लबर लबर करिहें जइहें, तो बस और कुछ ना करिहें, बेइज्जती करवइहें हमार। तो चला अम्मा, कोनो बात ही नहीं ना अम्मा, चला तो फिर चला उतैली चला जाए। अरे दखिनाही सुने, दखिनाही सुने। हाँ जिज्जी, हाँ, सुनती है या देखती है। का जानी कहाँ है दुइनो नौनिये, का जानी का करती हैं। ललकी, या ललकी, दखिनाही, या दखिनाही। बोलियो ना ललका जिज्जी, बोलियो ना। बुढ़ंचा कैसे गोहरावे दिए, बोलियो ना जिज्जी। जुल्फाही, अरे या जुल्फाही, घुंघुट्टाही, अरे ए घुंघुट्टाही, अरे कहाँ मरी गया रे दुइनो मिला, बोलत ना यहाँ कौनो। जुल्फाही, या जुल्फाही, घुंघुट्टाही, अरे या घुंघुट्टाही। ए बूढ़ा का रे? हे, देखा बहिनी, लुका लाई का। बोली तब अबहीं के। का रे बूढ़ा, मारी गोहार लगाए रहू, अब बोलतू काहे नाय? अरे बतावती हई, बतावती हई, तू तो जैसे लड़ाकू विमान भया है। हाँ तो बूढ़ा नहीं के, तू हमार बात कान खोल के सुनी लिया, हाँ? आज के बाद से हमका घुंघुट्टाही, घुंघुट्टाही ना कहियो, हाँ? अच्छा, अच्छा, तब काउ कहब, तब काउ कहब? अच्छा, हाँ, दाँत ना देखावा हमका, जानिउ बूढ़ा, हमार दखिनहा नाव बाय, आ सोझे सोझे हमार नाव लिहु दखिनहा, हाँ, अब घुंघुट्टाहा पुंघुट्टाहा हमका आज के बाद से कहियो ना, हमार तो यही सुलगत है, जान लिया बूढ़ा, जब तू हमका घुंघुट्टाही कहि के बलावत हियो। अरे मोरी मैया, हम तो जानती नाहीं रहे हो। चला, अब बहुत ज्यादा बकर बकर ना करा, मूड खराब ना करा हमार, हाँ। जौन टहल बतावत है, ओका ध्यान से सुना। खाना पीना बनाए के, माँज धोए के, ओकरे बाद चली जायु सरिया पे, और गाय भैंस जाए लड़का बहरिया आवे अबहीं, और तू खाना पीना बनाए के, ओकरे बाद चली जायु दोनों जनी, आ जौन सरिया में गोबर ओबर बा, ओका सफा कइ दिहु, ओकरे बाद चली जायु घास छोली लायु डड़वा पर से। आ घास छोल के लइके आयु, आ कोयर ओयर काटि डारायु। आ ओकरे बाद हमरे सबका आशा ना रखी, हमरे सबका होइ जाए दियर, हमरे सब जात हई बजारे घूमे टहरे। और खाना वाना बढ़िया नीक नीक बनाए के धरे रहियो। आज हमार मोटकी पतोहिया मीठा खवैया बा, मीठा। त ओकरी ताईं सेवई बनाई दिहु, और कुछ बनाई लिहु, कौनो बढ़िया आइटम। हाँ, हाँ, बुढ़ंचा, बताए दिया टहली कुल, जौन जौन करे के बाटे। हमरे सब नौकरानी भईनी है, बरहा बने बनाए के धरे रहा, बायु खायु। का बहरिया खुसुर फुसुर कहत है दखिनाही? मंतर मारत रहे हम बूढ़ा मंतर। अच्छा अम्मा, कहाँ जाती है तू बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी, हमरे सब जाती है, हमहू अम्मा जात है बजारे शॉपिंग करे, शॉपिंग। हाँ, अम्मा हमसे कहती रही ही, आज चलबे तोरी ताईं बहुत बढ़िया बढ़िया नया नया डिजाइन के कपड़ा लियाबे। त हमहू अम्मा जात हई। अरे हमरे सब जाबे सहारावा मा, सहारावा मा। अबे सवारी कइके बसे से जावा जाए, बड़ी दूर जावा जात बाटे। त हमरे सबका आवे में देर लागी जाए, अरे अंधियार होई जाए। त तोरे सब घरे रहियो, कहूँ जाई वाई ना घूमे टहरे ना, चली जा चटकीला जिज्जी खिया बैठी रहा। अरे बड़की जिज्जी, तोरे सब सहारावा में जाती है, सहारा मा? हाँ ललकी, हाँ, हमहू, हमार मोटकी पतोहिया जावा जात बा शहर मा। अरे मॉल मा जावा जाए हमरे सब मॉल मा। आ हुआँ अपने मोटकी पतोहिया के ताईं शॉपिंग करब। आ बढ़िया बढ़िया नया नया डिजाइन के ड्रेस लेबै अपने मोटकी पतोहिया की ताईं। अरे हे अम्मा, हमहू के ले चला अम्मा, हम कभो नाई गए है अबहीं। अम्मा हमहू के ले चला। हे बड़की जिज्जी, तू ही कह दिया अम्मा से कि हमहू के लेते चलें। हे अम्मा, हे हमहू के ले चला अम्मा, अम्मा हमहू के ले चला बजरिया घुमाई लावा। तोरे सबका बाजार बाजार नाई जाए के बाई घूमे, आ तोरे सब जनी चली जाबू त घर टहलिया के करे? अरे बड़की जिज्जी, तू ही अम्मा से कह दिया कि हमरा सबका ले चले घुमाए लावे बजरिया। मोर बड़की जिज्जी, कह दिया अम्मा से। अरे मोर बड़की जिज्जी, कह दिया अम्मा से, बड़की जिज्जी, तू कह दिया वो तो लेके चली है अम्मा। अरे मोर बड़की जिज्जी, कह दिया अम्मा से कि हमरा सबका ले चले बजरिया घुमाए लावे। अरे अम्मा, लेहे चला, बेचारी ने इतना जब कहती है, देखत हो, रवंदी भए हैं, दोनों रवासी भए हैं, ले चला अम्मा, एनो घुमाई लावा। अरे मोटकी पतोहिया, मुला। अरे अम्मा, मुला फुला कुछ ना, लेहे चला अम्मा, बेचारी देखती है कैसे कहती है दोनों मिली, लेहे चला अम्मा, हमरे कहे से लेहे चला। अच्छा तो चला ठीक है बाय, हमार मोटकी पतोहिया कहती बाय तो लइके चलती है तोहरे दुई जनी का, हम नाही तो हम थोड़ा लइके जाइत। मुला हमार मोटकी पतोहिया कहती बाय तो लइके चलती। चला हाली तैयार होइ जा दोनों जनी, चला चला तोहरे सबका घुमाई लाई बाजार। अरे हमारा बूढ़ा बहुत नीक है तू। हमारा बड़की जीजी। चला हाली हाली तैयार होइ जा। जीजी हाँ। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, देखती यहाँ मेहररुआ कवन कवन ड्रेस पहिरे हईन। अरे मोरी दादा रे दादा, अरे ललका जीजी, देखती यहाँ केतरी मोट मोट मेहररुआ है। अरे मोरी मैया रे मैया। अरे चुपाई मारे रहा दखिनही, चुपाई मारे रहा। अरे ई शहर आय शहर, हियाँ ऐसे सब ड्रेस पहिरा थी। अब बोलो ना, अब मोटकी वटकी ना कहे केहू का, नहीं तो ऐसा मार मरिहैं ना, ऐसा मार मरिहैं ना कि चेहरा ना पहचान मिले। अरे दादा रे दादा, फुरई ललका जीजी, तो और का? अरे आवा रे दुल्हनिया, आवा, आवा हमरे पाछे पाछे आवा। अरे ललका जीजी, एक बात कही, बूढ़ा का तो भावै नाई मिलत बाई। अरे दखिनही हाँ, अरे हे बूढ़ा पाउडर लगाइला, फिर ना अइहैं बुढ़ापा। हे बूढ़ा पाउडर लगाइला, फिर ना अइहैं बुढ़ापा। यह देख मोटकी पतोहिया, यह बढ़िया बढ़िया ड्रेस लाग बा बहिनी, आ जवन पसंद आवे तवन लइ लिया। अब पैसा का टेंशन ना लिहु बहिनी, पैसा हम धरे हई, हम देबै। जवन मोटकी पतोहिया हमार जवन तहिका पसंद आवे तवन लइ ले। आ अम्मा, हमरा सब, हमहू दखिनही, हमहू दखिनही लइ ली जवन हमरा सबका पसंद आवे। अब आए हा तो लइ लिया जा, लइ लिया जा, तोहरे दुई जनी लइ लिया जा। एक एक कपड़ा लइ लिया तोहरे दुई जनी। और हमरे मोटकी पतोहिया के बढ़िया बढ़िया कपड़ा पसंद करवाइ दिया जा। चला ललका जिज्जी, एक्कै ठो बहुत बा, एक्कै सेट मिली जाए, उहै बहुत बा। हाँ, सही कहती है दखिनही। बूढ़ा तो वैसे अपने सबका नाई मनती जनती, नहीं बड़की जिज्जी का मानत ही। चला, एक ठे मिलत बा, जान लिया, उहै अपने सबकी ताई बहुत बड़ी बात ही बा। जीजी, हाँ, बहुत बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर कपड़ा बा। चला जीजी, हाली हाली अपने सब पसंद कइ लिया जाए। चला ललका जीजी, चला। हाँ, दखिनही, हाँ। अच्छा, ए अम्मा, हम इहै पसंद करे है अम्मा, हम इहै लेबै। इहै ललका वाला। जाई पहिर के आई अम्मा। हाँ, बिल्कुल, हमार मोटका पतोह, पहिर के देख लिया, नीक होए तो लिया, नहीं तो नहीं, पहिर के चेक कइ लिया। अम्मा, हाँ। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, ये सब के हुए खड़ी यहाँ? अरे ललकी, ई पुतला हुए पुतला, इहे ड्रेसवा पहिर पहिर खड़ियावा बाटे। मने ऐसे पहिराए पहिराए खड़ियावा बाए, जेका लिए के हुए आवे देखे, अब का पसंद आवे तो ले लिया। अच्छा जीजी, अच्छा, अबहीं का समझेउ। हाँ जीजी, सब ड्रेसवा देखती है जीजी, ई कवन ड्रेस हुए जीजी, आधी आधी टांग कई बाय? अरे दखिनही, ई सब बेटर्न ड्रेस हुए, बेटर्न। बेटर्न ड्रेस? ई बेटर्न ड्रेस का बाय ललका जीजी? अरे दखिनही, बेटर्न ड्रेस मतलब मॉडर्न ड्रेस। अरे आजकल जवन चलत है, अरे फैशन वाला ड्रेस ई सब आय, फैशनी ड्रेस। अरे ललका जीजी, अरे ललका जीजी, ऐसे कुल ड्रेसवा त पिक्चरवा में पहिरे रहा थी हीरोइनिया, कि नाई ललका जीजी, सही कहती है कि नाई? हाँ दखिनही, हाँ, उहै, उहै आय, उहै। हाँ जीजी, हाँ। अरे दखिनही, हमका त यही मा कई पसंद आई बाटे ड्रेसवा। हाँ, चलत है यही मा कई लइ लिया भैया एक ठो, एक ठो कहे यहाँ बूढ़ा लिए का। अरे ललका जीजी, इहे कपड़ा लेबू तू ललका जीजी, इहे कपड़ा आधी टांग के? अरे त का भा दखिनही, अरे पहिने में बड़ा नीक लागत है, बहुत सुंदर लागत है। अरे आजकल त इहे फैशन आई चलत बाई। तो कहती है दखिनही, तहूँ यही मा के लइ ले, एक ठी हम लइ ली, एक ठी तैं। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, मोला एका पहिरा जाए तो बूढ़ा कुछ बोलिहैं तो ना? अरे दखिनही, का बोलिहैं बूढ़ा? अरे देखत या बूढ़ा अपने सबका तो, बूढ़ा खुदे तो लइके आए हैं अपने सबका हियाँ। का बोलिहैं? जब लइके आए हैं तो खरीदा जाए, पहिरा जाए। का बोलिहैं बूढ़ा? हाँ तो ठीक है बाई ललका जिज्जी, ठीक है बाई। हमहू चलती है यही महका एक ठौरे लाई लियब, हमहू का नीक लागत है बाई जिज्जी, बहुत नीक लागत है बाई फुरे जिज्जी। पिक्चरवा में ना बड़ा नीक लागत है, हीरोइन ये पहिरे रहा थी। जिज्जी भाई हम कभो पहिरे ना आए है ये सब ड्रेस। अब आज मौका मिला बाई जिज्जी, तो चलते ही हमहू एक ठो ले लियब पहिरब। हाँ तो और का दखिनाही। बहिनी, आज हम मॉल में आए ही, मॉल में अपने पतोहियन का लइके, बड़ा बढ़िया बढ़िया ड्रेस हियाँ मिलत बाई। बहिनी, लावा हमहू एक आध ठो अपनी ताई कौनो बढ़िया ड्रेस लइ ली, साल वाला लइ ली बहिनी, स्वेटर उटर, अब जाड़ा आइगा बाटे, बढ़िया बढ़िया कपड़ा देख के लइ ली बहिनी, खरीद ली। आई ललका स्वेटरवा नीक तो लागत बाई। अम्मा, ए अम्मा, देखा अम्मा, हमार कपड़वा कैसे लागत बाई? नीक लागत बाई अम्मा कि नाई? अरे बहुत सुंदर लागत बाई हमार मोटकी पतोहिया, बहुत सुंदर लागत बाई। अरे गुलाबी गुलाबी ये सब बढ़िया कलरवा जमत बाई दुल्हनिया तोरे ऊपर कि काऊ बताई। अरे बहुत सुंदर लागत बाई हमार मोटकी पतोहिया, बहुत सुंदर लागत बाई। हाँ अम्मा, तो फिर हम इहे पसंद किहे है अम्मा, इहे ले ली अम्मा तो फिर। अरे लइ ले हमार मोटकी पतोहिया, लइ ले। आ यही मा का दो चार ठो ले लिए बहिनी, और ले लिया, ई सही रहे तोहे पहिरे वहिरे मा, और नीक लागत बा तोहरे ऊपर। अम्मा, अच्छा। ए, बगल हुआ बड़की जीजी, बगल हुआ। हाय राम। अरे हमारी मैया रे मैया, तलहनई दूनो ई कवन बाना बनाइ ले है यहाँ दादा। अरे हमारी मैया, ई कवन ड्रेस पहिर ले है यहाँ एलनई दूनो। ललकी दखिनाही। ए घुंघुटाहा को देखा, घुंघुटाहा का कवन बाना बनाए हैं, कवन ड्रेस पहिरे हैं। अरे अम्मा, तू ही तो कही हो दोनों जनी एक एक ड्रेस ले लिया जा, जवन तोहरे सबका पसंद आवे। हमार नीक लागत बा कि नाई? बड़की जीजी जमत है कि नाई यही ड्रेसवा मा? हाँ, हाँ, जमत यह, जमत यह, एकदम से जमत यह। उड़े लायक होई गया है ड्रेस पहिर के।